जिज्जी, केका गोरत हो दादा, बड़ा देर होत है। चलो चलो जिज्जी, अब बरसात के मौसम है, कब लहरक लहरा आए जी हमारे जिज्जी, कौनो पता नाई है, जानी। अहो जा ललका जिज्जी, मने ससुरारी जात हुआ अपने अपने नैहरे, त थोड़ा यहाँ एक आध गौनई साथे में है तो गाय लेवे दे बड़की जिज्जी का आखिरी सुन तो ली है, नाहीं ते राम जाने एक महीने के बाद मुलाकात फिर ससुरारी हुई है, तो कैसे गाना गौनई सुनब? सही कहे दखिनही, तो हमरे मन के बात कहि देहे दादा। अब की जावत है, सावन भर नैहरे रहब। हाँ, फिर आए, फिर पंचमी के जाब नैहरे 2 दिन खातिर। असो नैहरे पंचमी मनाए तो मनाए, चाहे घरे बवाल काहे न होई। हाँ हमारे जिज्जी, शादी के हवे 10 साल होइ गए हमारे जिज्जी, लेकिन नैहर में पंचमी नाई मनावे के बदा भा। हई हमार मर्दा तो और नाई हमें जाए दियाला। हाँ, एकदम पगलवाए ढारला, कहाला नाई तुहें जाए जरूरत नाई है, तू ही रहा। हाँ, राम जने जीव वालित कह देते हमारे जिज्जी, चिंकिया का पापा। हाँ, यही नाते अब की हम जिद करब कि हम पंचमी जाब मम्मी किहाँ, मम्मी किहाँ मनाए पंचमी। देखी थे अब की नाई भेजिए तो हम चली जाब भैया के बुला के अपने, जानी जिज्जी। एक काम करू, तोहरे से दुनू जनी जाबू तो मने हम नाई जाब, तीनों के तीनों चला जाई पंचमी मनावे, चाहे दुइये दिन खरते, ठीक है? अरे तब तो बूढ़ा जवन भद्रा नेवती है दादा, नैहर सासुर एक कह रही है, जनबे करत है बूढ़ा के। चाहे मोरे जिज्जी, जब गौनैया गावे क ना तो देर ना करो, जल्दी गाय वाय के छुट्टी लेके चलो हमारे जिज्जी, ना तो लड़का स्कूलवा से अइहैं, पिछियाए लिए हमारे जिज्जी, कैसे हाँ लड़कन से अब पीछे छोड़ा छोड़ा जात है, बहुकचाइन है गया वैसे से लड़कन से, जैसे बपवे हैं राम जाने हैं आतंकवाद, वैसे लड़का आतंकवाद पैदा भए हैं, दहिजर का पूता है। मार के एकदम सासत कढ़ा के निरखित है। जिज्जी, बूढ़ा अब की तीनों जन के गदहरन के खेलइहें, राम जाने हगनी मुतनी करिहें, तब बड़ा मजा आई। बहुत कहत रहे, "लड़के नाई हैं, लड़के नाई हैं, नाती आए जा, नतिनी आए जा।" अब जब छोड़ के जावा जाई ना, तब उनके हालात पंचर हुई। हाँ। अच्छा हे हमारे जिज्जी, गाओ हो, देर होत है। ठीक है दादा, गावत है, पुरवाओ तोहरे सब। ये हमारे जिज्जी, मने हमरा सब अथुम चूकी थे का पुरवावे में? अपने घर ही में खोले है दुकान पिया, बेचित बीड़ी पान पिया ना। अब अपने घर ही में खोले है दुकान पिया, बेचित बीड़ी पान पिया ना। वही बीड़ी के कमाई लेबे बिदिया बनवाई, वही बीड़ी के कमाई लेबे बिदिया बनवाई। उहे बिदिया पहिन के मरब सान पिया, बेचब बीड़ी पान पिया ना। उहे बिदिया पहिन के मरब सान पिया, बेचब बीड़ी पान पिया ना। अपने घर ही में खोलब दुकान पिया, बेचब बीड़ी पान पिया ना। अपने घर ही में खोलब दुकान पिया, बेचब बीड़ी पान पिया ना। वही बीड़ी के कमाई लेबे हरवा बनवाई, वही बीड़ी के कमाई लेबे हरवा बनवाई, वही हरवा पहिन के मरब सान पिया, बेचब बीड़ी पान पिया ना। उहे हरवा पहिन के मरब सान पिया, बेचब बीड़ी पान पिया ना। अपने घर ही में खोलब दुकान पिया, बेचब बीड़ी पान पिया ना। अपने घर ही में खोलब दुकान पिया, बेचब बीड़ी पान पिया ना। वही बीड़ी के कमाई लेब नथुनी बनवाई, वही बीड़ी के कमाई लेब नथुनी बनवाई, वही नथुनी पहिन के मरब सान पिया, बेचब बीड़ी पान पिया ना। हमें नथुनी पहिन के मरब आँख पिया, बेचब बीड़ी पान पिया ना। हमें नथुनी पहिन के मरब आँख पिया, बेचब बीड़ी पान पिया ना। है अब गाना वाना ना सुन रही, जल्दी निकल चल। ठीक है, ना तो कहूँ बुढ़िया आज ही राम जाने तो रोक छेक दी। बहुत बह बह बवाल करी जाने भगवान। अरे ये मोरी मैयन हो, रामो राम, दादा रे दादा, ये हमार पूरे खानदान के बाप रे। ई का हो तीनों माई लोग, कहाँ इतना सज सवर के ई नथनी वथनी, कहाँ चमक धमक के जात हो, पर्स ले ले, बताओ, लोला ला के नाई, पर्स में पैसा भर भर लेके कहाँ जात हो? हमरे बेटवन के कमाई बताओ ई। जा, आइ गयो, आइ गयो, बिधुन डाले रास्ते में कांटा बन गयो हमरे बूढ़ा। जा बूढ़ा, जा दादा, हमरे सबके जाए दे, विलम्ब होत है। हे करियठ, कुछ ज्यादा तो नाई बोलत है वहाँ, भतार काटो, कहाँ जात हो ई नथनी अथनी पहन के, आ? हाँ, बौरात नाई गया है यो, हाँ? मने धान बैठावे के माई लोग के देखो क्या सज धज के अब बैग वैग लइके निकली हैं, लागत बा केतना दिन रही हैं, जौन फुल बैग भर भर रखे हैं कपड़ा। उ का है ना कि हमार जीव बहुत कच्चा होइ गया तोहरे घर से, हाँ, तोहर बोली बात सुन सुन के। तो बूढ़ा हो, कान खोल के सुन ले, धान चाहे बैठे चाहे आग लागे जर जाए, हमसे नाई मतलब है, ठीक है? हम जात है नैहरे, बिहान लागे वाला बाटे सावन, सावन भर नैहरे रह, फिर आइब, ठीक है? हो, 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 मोटका भैंसे धौलखवा के देखो हथिया के नंदनवा का है। हाँ, अरे चली जा तू, धनवा नाई बैठबू, कैसे सुट्ट सुट्ट चौरा खाबू हो माई, कैसे मोटापा चढ़ी तोहरे, बताओ धौलखवा, हाँ? तोहरे सबके बौरहट छाए बाटे। अरे मर्द खाली बौरवा दे मर्द, बहुत दहिजरा के पूत मेहर मौगा है, ना जनी कवन जहर माहुर हमरे बेटवा घोर के पिया दिए, केनहन के बस में होइ गइन भतरा काटिन के, दलिद्दरनिया के बिटियन के बस में होइ गइन हमारे बेटवा दादा। हम कथुम नाई हो, हम कथुम नाई कहत, चुपचाप मार के भीतरे चल चल, ना तब जाने भगवान बहुत अनर्थ होइ जाई। ए अम्मा, हमन के लड़कवन के संभारू, ठीक है, एक महीना ले। हाँ, अब पढ़ के अइहैं ना, खाना वाना दे दू, ठीक है, पंखा चला के सवाई दू, सो जइहैं। हाँ अम्मा, हमरो लड़कवन के देखा करू तो, बस एक महीने के बात है। हे लोला ला के नानी लोग, तोहरा सबका गदहरा ले ले जा, ठीक है? हम गदहरन का नाई देखब दादा, तोहरा सबके इतना जवान जवान चार चार लड़का के महतारी होइ गए, तोहरा सबका नाई संभाल पावत है, तोहरा सबके गदहरन के संभाल पाइब दादा? अरे हमरे बस के बात नाई है, नाई है दादा। जब तक धान बैठाए नाई लेउ तब तक कहूँ परक फानू ना, बताए देत है। हाँ, चुपचाप मार के चला भीतर। माने घर दुआर छोड़ के हियाँ भी रही लाग है, सबके पतोह है एकदम मन मनसाय धान बैठावत। एक हमार पतोह है जवन कि हाय नैहरे, हाय नैहरे, लागत है नैहरवे से कुलावत है, सुट सुट लीलत ही, हैं?